बहिनी, ई तो ट्रेलर रहा है, पिक्चरिया तो अबहीं बाकी न बाय। लेकिन बहिनी, वीडियोया में आगे बढ़े से पहिले अगर आप लोग हमरे चैनलवा के सब्सक्राइब ना करे होइहैं, तो चैनलवा के पहिले जरूर से जरूर सब्सक्राइब कर लिया जाए और वीडियोया का लाइक करा जाए। हाँ बहिनी, सब्सक्राइब वाला बटनिया दबाए के जवन बाय ना करिया कर दिया। अब बहिनी, साथे साथे घंटियो दबाए दिया जाए। हाँ बहिनी, तइहा हम जैसे वीडियो अपलोड करी नई वाली, तुरंत आप सबके लगे नोटिफिकेशन पहुँच जाए। तो चला जाए बहिनी, वीडियो देखा जाए और वीडियो का आनंद लिया जाए और कमेंट में लिख के बतावा जाए कि हमार वीडियो आप लोग का कैसन लाग। ई नाली ना हमरे जीव का काल होई गवा बाय, जेकर जब मन कहे, जवन मन कहे, तवन लाय लाय बहाय बहाय जाए यहीं। सब कूड़ा कचड़ा बही के यहीं खाली हमरे घरे के लगे आवे बही बही, कुल गंधाए। अब आए काहे ना? काहे से कानपुर के नाला भवा बाय ना, तो काहे ना आए सब यहीं में? कहो मोटका भौजी, तू देखियो हो, देखत यहाँ कौनी कहीं बही के आवत बा, केकरे घरे मा से आवत बा कूड़ा कचड़ा बही के? आय, देखियो हो? नहीं बतावा, हमें बतावा, कौने आँखी से तू देखियो हो? के बताए दिहिस तुमका कि हमरे घरे मा से कूड़ा कचड़ा बही के तोरे किनारे आवत बा? हैं? के कहिस? के बताए दिहिस तुहें? अगर जब अपने आँखी देखियो तो वही लागे कहियो हमरे घरे से कूड़ा कचड़ा बही के आए बा तोहरे घरे किनारे, जाने कि नाय? और नाही तो बिना देखे कुछ कहियो ना, एका हम बताइ दियत है, नहीं तो ये जान लियो कि बहुत बुरे हुए। अब्बे उहे कहा तो कहा जाबा, कहा थी। अब्बे कहे लागब तो के विश्वास ना करत जाबा कि तो चली गाँव भरे में घरे घरे सबके छितराई बताई। का हमार सरकारी नौकरी लाग बाटे कि चली हम रोजे रोजे नाली काछी? हैं? हमार सरकारी नौकरी लाग बा? गाँव भरे में सब जने आपन कूड़ा कचड़ा यही नाली में बहावा करे, हम साफ करी रोजे चली। अरे केकरे केकरे घरे से आवत बा ई पनिया, केकरे खियाँ से आवत बा कूड़वा, केकरे खियाँ से कचड़वा आवत बा दादा? का करे झूठे बवाल मचाए है तोहरे सब जनी? जैसे लागत हम सरकारी नौकरी करी थी नाली काछे वाली, चली नाली काछी रोजे रोजे। काहे ना जाती हो, काहे ना जाती हो गंगा भारे में सबके खियाँ? मुठिया मोइसा, मुठिया लावा लाई के उसियार बहावा तू ही और का? अरे हमारा जीजी, हमहू देखेन, हमहू अपने अँखिया से वही नलिया में कुल उसियारवा इकट्ठा भवा रहा। बाका का कहबू? महा हो कपड़ा, महा हो उसियार, कुल लाइ के ही नाली में झोंक दइहे, ही बहाइ दइहे सब जने। कुल बही बही आवे हमरे घरे किनारे, ही कुल सड़े गंधाए। गउँवा भर के मनई सब कचड़ा फैलावे, हम चली साफ करी कुल। जैसे लागत बा हम मनई हुआ बही ना करी। अरे तो काहे ना वही लागे कहती जब बही के आवे, जेकरे घरे के बारिश बही के आवे तो वही लागे बतावा जाए के सबके घरे कि लिया तोहरे घरे कूड़ा कचड़ा बही के आए बा, ले जाए के अपने घरे में भर के धई लिया। वही लागे काहे ना कहती, अब का करे फैलाए यहाँ? जब बहे तब ना कहबो, अब महाभारत मचाए यहाँ। है बताई तब और कैसे बताई? बताए तो रहे हैं, एतना उसियार रहा, एतना ढेर के कूड़ा कचड़ा उसियार रहा सब। आओ, जेकरे घरे जाई पूछे लगी कि केकरे घर से बही के आवा, सब कहे हमरे घर से ना आवा। हम कही जब तोहरे घर से ना आवा, वनके घर से ना आवा, लड़का घर से ना आवा, दखिनाहा घर से ना आवा, त आई कहाँ से बाई कचड़वा? त का करी हो जीजी, जे उ करम करत हुए उ जाने, ना हमरे सब उ करम करी और ना हमरे सब जानी। आई ऐसे तो रोजे बाहर रहत है कूड़वा कचड़वा हो जीजी, का करबू? एक दिन ऐसे हम सलोनिया के पापा से अपने कहेन चला एक दिन अपने सब नलवा साफ कर दिया जाए, एतना गंधा था, एतना कूड़ा कचड़ा भवा बाटे। नकुना ना दई जात है कि नकुना दई जाए, यही के मनई पता ना कैसे सब जात ही। अगर हमका ऐसे रोजे आवे जाए करा ही नलिया कहीं ना तो हम वैसे बेहोश होके मरी जाई। हमरे सलोनिया के पापा तो तुरंते मिनहा कइ दीन, कहीं एतना कूड़ा कचड़ा बा, एतना तेर गंधात बा, नकुना ना दई जात बा, वका कैसे साफ करी हम? कौनो सफाई कर्मी भवा है? हमरे सलोनिया के पापा तो यही से डरिए तो मिनहा कइ दीन तुरंते, साफ नाई करे आए हैं। अरे जीजी, बस इहे एतना रहि गवा बा, ई एतना नरक कहियो हटत नाई नहीं से। पता नहीं कहियो यही नरक से छुटकारा मिले। अरे बहिनी, कचरवा हमरे घर किनरवा आवत बाई, आउ आवे जाए तो हमहिन का बाहर हो जाए यहीं, तो हमका ना बेकारी लागे। अब अब्बे कहे लागे तो ये कहा कि अब्बे कुछ बोले लागे, सब ये कहिए कि इन्हीं बड़की जिज्जिन बेकारी हैं, खाली का हमहिन बेकारी हैं, बताओ तो हमें सब। ये जान ले कि कपड़ा आया, लत्ता आया, उसियार आया, कूड़ा आया, कचरा आया, सब यहीं बही बही आवत है, यहीं हमरे घरहिन के लगे बटुरत है, यहीं कुल गंधात है, यहीं सड़त है। हम अपने टोला भरे में घर घर सब बताई दे है कि अगर केहू घरे से कूड़ा कचड़ा बटुर के आए तो ठीक ना खाई है, जान लई है सब जने। हाँ, कौनो हम सफाई कर्मी नाय भए है कि सबके घरे के कूड़ा कचड़ा चल बरोजे साफ सफाई करबे। हाँ, हमहू मेहरारू है, हमहू मनई होई, हमरो जीव बाटे। दुनिया न भर के बा, गाँव भरे में जतना बा कूड़ा कचड़ा, कपड़ा लत्ता, अंट संट, जौने चीज भवा तौने यही नाली बहाई दइहे लाइके, इहीं आइके सब बटुर के गंधाए सड़े। हम तो कहि दे है गाँव भरे में कि हमरो बिटिया बा, पतोह बा, बेटवा बाटे, मनसेधू बाटे, तो हमरे कौनो गर्ज नाई लाग बा कि रोजे चली हम नाली सफा करी। अब हमहू एतना नाय होइ गए कि गउँवा भरे चली कूड़ा कचड़ा, कपड़ा लत्ता, हगा मूत सब साफ करी रोजे। हाँ, तो ये का जीजी है ये बाटे, भले कहि दियो। वही दिन प्रधानी वहीं खड़ी रही, जब हम बोलते रहे, वहीं प्रधानो रहे, तो हमहू वही मुँहे पे कहि दिहन है, कहन कि भाई हम तो एतना दिन से साफ करत चली आए, लेकिन अब हम साफ ना कर पाबे, का हम बताइ दिए थे। हाँ, कौनो हम सरकारी नौकरी नाय पाए है कि चली दिनौ रात यह नाली साफ करा करी। का हमका और कुछ ना करे के बाटे? इहो ना कि रुपया पैसा मिलत हो, चली साफ है करी। वैसे बड़की जीजी, अबहीं 8-10 दिन होत बाटे, वही दिन लंबू जवन बाटे नाली साफ करत रहे, वनहु खूब गरियावत रही। जौने ना तौने, जौन जौन पावे तौने गरियावे। वही केहू कूड़ा बहाए रहा, केहू कचड़ा बहाए रहा, केहू कपड़ा बहाए रहा, केहू लत्ता बहाए रहा। अरे जीजी, पूछा ना, खूब गरियावत रहे, खूब गरियावत रहे। हाँ, तो गरियाई ना, भले गरियावे, हम तो कही और गरियावे, पानी पी पी गरियावे। गाँव के मनई में वैसे ही है। हमरे गाँव के मनई के सहूर नाई नीक, बाकी गाँव के मनई सहूर नीक हुए। आ जब अपने ही साफ सुथरा रहते, त का नलिया ना साफ सुथरा रखते, ऐसे गंधुआए रहते। अरे तो जीजी, करिया गरियावत रहे, पहिले आपन सोच सुधार करे। गरियावत रहे गाँव के मनई के, जवन कि उनके घर ही में उनके माई फेंके रही उसियरवा। वही छते पर से एक बोरिया उसियर लोकाए दे रही ने आपन झर्रा से, आधा जवन बाई नाली में गिरा रहा, आधा वैसे लटकई रहा वहीं ऊपर है। महू वहीं अपन दुआरिन पे बैठ के बर्तन माजत रहन, वहीं से लखत रहन, वहीं गिरावत रहन उसिया। अब ना देखे होते तब तक वो कहती वहीं से। तब फिर जीजी हमहू चुप नाई रहन, वही लागे करिया से काहे लागेन, कहन कि पहिले अपने घर, आपन सोच सही कर लिया। तोहरे घर हिन के माने ई कूड़ा कचड़ा गिरावत हिन, तोहर माइन गिराए हैं, तू का गौवा वाले का गरियावत है? त जब जान गइन कि हाँ हमार माइन बहाए रहिन उसियरवा, त वही लागे चुपाने, नाय त जवन नाय तवन गरियावत रहे, पानी पी पी गरियावत रहे, जौने मुँहे माई जाए तवने भक्क से बोल दिए। हम कहन पहिले नीक के जान समझ लिया करा, त वही लागे गरियावा करा केहू का। हमरे सबके उ आदत नाई ना कि चली, यहर के सामान बाहर फेंकी, यहर के कूड़ा बाहर फेंकी। तब फिर जीजी वही लागे जाए के चुपाई मारे है लंबू। ए नाही बहिनी, हम तो मनई थोड़ा होई, हम तो जमींदारिन होई। गाँव भर के कुल मनई कूड़ा कचड़ा कबाड़ा जौन बात कपड़ा लत्ता सब फेंके कूड़ा। सबके कूड़ा कचड़ा बही बही आवे हमरे घर किनारे, हम चली रोजे सुबह संझा एका नाली साफ करी, कूड़ा कचड़ा साफ करी। ए मारा जीजी, हम तो कही अपने गाँव के मेहरारू के गजब नाई शरम लागत है, जौने पाई है तौने वही नाली में फेंक देई है। हाँ, तो वो तो कहत है रे बहिनी, सब कचड़वा बही के यहीं हमरे घर किनारवा आवत है, कुल रुकत है, यहीं बटुरत है कुल। अरे जीजी, तोहरन घर किनारवा ना है, हमारा घर किनारवा तो आवत है, कुल बटुरा रहत है वहीं। जब हमारे दुआरे कूड़ा कचड़ा बही के आए, यहीं रुके, तो हम गरियाउब, सबका गरियाउब, जकरे जकरे घरे से पानी बही के आए, कूड़ा कचड़ा बही के आए, सबका गरियाउब हम। हाँ। हाँ मोटका भौजी, ई तो सही बात ये। गरियावा तो सबका गरियावा, का हमहिन का गरियावत ही? का हमरे घरे से बही के आवत है? सबके घर से बही के आवा, सबका गरियावा। हाँ, तो गरियावा ना, का करे कहत रहे कि हमका ना गरियावा, हमरे खेत से ना बही के आवत। अबे तो बहुत चिल्लात रहे हैं। हाँ, तो भौजी नलिया को ताए बोला ना, तो जौन छता पर के पनिया बही के आवत रहा, का जौन कहत रहे खूब। तू तो छता पर के पानी एकदम गरियावत रही हमका। अच्छा, बड़ा आया है, छता के पानी एकरा तू का गरियावत रहे ना, छता के पानी की ताई। ज्यादा हमसे ऐंठा ना, का हम बता दिया था सुखे, हाँ। हम कहित कैसे पूछाऊ बा तू, कैसे पूछाऊ बा? तोरे छता के पानी एकटा हम तू का गरियावत रहे। पूछाई दिया केहू से। तहार कटहरे के पेड़ उतना बड़ा के होएगा बाबा हमरे देवाली में सट के? वका त तुहे ना देखात, वकरी त ना कही हो कहते हो। ओहो मोटका भौजी, तुका कटहरवा के पेड़वा ना देखात है? हे लखा सुखाऊ, अब ज्यादा कटहरवा, अब नेबुआ बना जाए, का हम बताई देत हई, हाँ। इतना बड़ा त ना होई गवा बा कि तोहरे घर ही महल गवा बा हमार कटहरवा के पेड़वा। अरे बड़की जीजी, हमरे त ई ना समझे में आवत है, जब सबका नलिया से दिक्कत बाटे, त का करे सजने राखी, पाती, आलू का छिलका, गोभी का छिलका, और जौन बाय तौन हम कही त घरा भर के कुल कचड़वा यही नलिया में फेंके जरूरी बाटे, और कहूँ नाई गल्ली बा फेंके का कचड़वा। जवन बाबूराम के पिछुआरा गड़वा बा, वहाँ ले जाए के बहाई दिए कूड़ा कचड़ा जवन ज्यादा रहे। कौनो जरूरी बा सब यही नलिया में झोंक दिए लाई के? अरे त का करे गड़हवा में जाई, गड़हवा में केहू जाए बता ना दूर। ये सुतार पाए कि जवने पइहे तवने बहाई दे यही नाली में। ना कहीं लावत इनकी दो चार पर आगे बढ़ाई दी जाई, गड़हवा में फेंकी आई। सुतार पाए दे यही नाली में झोंक दे लाई लाई। अपने टोले का पूरा गाँव भरा कूड़ा कचड़वा यही सब आके बटुरत है हमरे महारवा। घरा भर का सारा कूड़ा कचड़ा उठाए के अपने महारे को फेंक दई है नाली में, और सब वही वही आवे हमरे महारे रुके यही। कहा था जइहा हमार खोपड़ी सनकी ना, वही दिन हम एक ठो दपका उठा पो पूरा गाँव भरे में जब सबका दनकावे लागब। हाँ, जहुली को मार के भंगी ना बनाए दे, तहुली छोड़ा बनाए एक्को जने का। अब बस हम बहुत बड़ाए, बहुत बर्दाश्त करें, लेकिन अब बर्दाश्त के बाहर बाटे। हाँ, अब बस यक्का दुई दिन और लखबै, अगर जहाँ ई कचड़ा बंद ना भवा ना, तो वही लागे सबका दनकाऊ। जितना ही ना बोली ना, उतने तोहरे सब दिमाग खराब करे रहत है, उतना ही कूड़ा कचड़ा बहावा करबा। हमारे जीव का एकदम नरक होई गवा बा, नरक। यही सब सुधरे वाला ना है। हम तो कही जेकरे घरे इतना ज्यादा कूड़ा कचड़ा होत बा, वो अपने घर ही में नाली बनाई दे, वही अपने घर ही में नाली बनाई के तब के वही कूड़ा कचड़ा गांजे हैं, हमरे सबके नवारी ना आवे। गांव भर के मनई मारे हैं, एकदम दिमाग खराब करके धइ दे हैं बस। अब इनके सबका का बा, इनके सबका तो खाली कूड़ा कचड़ा करे से मतलब बा, बहाई दे हैं लाके झर्रा से निखरी नहीं है। इनके सबका इनकी आवे जाए थोड़ा ना रहत है, आवे जाए तो हमरे सबका रहत है। बस कहत हई, कहत हई, जौने दिन हमार खोपड़ी सनकी, वही दिन हम सबका मार त मार के एकदम भंगी बनाई दी। हाँ, जब हम सब जने कूड़ा कचड़ा यहीं लाके फेंक दिए थी ना, बताओ सबका। एक एक जने का गिन गिन मारब, एक एक जने का। केहू का ना छोड़ब। अब भाई हमारी जन परसों के तीसरे रोज के बात ये आए, अपन टोला का ना है, वरी पछुआर के कुल मनई आए रही। जेहिन देखा उहे कहा, "ई त भाई गजब होइ गवा, ई त भाई गजब होइ गवा।" त का करे गजब होइ गवा, का करे मनई? खाली दुइया चार छमाई ना, पूरब से लेके पच्छु टोला के कुली मनई, कुली मनई देखिन है, सब कहीं गजब होइ गवा, गजब होइ गवा। अब भाई की तो हमरे न गर्ज हुआ कि हमहिन चली सुबेरे संझा यही नाली में जुटी रही, यही नाली में जुटी रही, हमहिन सब काछी सब हमहिन साफ करी, तब सब खुश रही हैं गाँव के मनई। ए जीजी, हम तो साफ साफ बताइ देते, सौ में सीधी बात, हाँ, ना हम कचरा करी और ना हम जानी। कहो ललका जीजी, कहत तो वहाँ हमें बहाई थी, जब तू आए बहाती तो का हमहिन आई थी ये रोजे उसियरवा बहावे? केहू देखे हुए तो बतावे कि हाँ फलाने रोजे आवत थी, यही नाली में कूड़ा कचरा बहावत थी। देखे हुए तो केहू बतावे। अरे नाही, नाही, कहाँ तू बहाए है कचरा? ना तू बहाए है, ना ललका बहाए है, और ना तो गाँव के केहू मनई बहाए बा। उ तो सब कूड़ा कचरा जवन बाटे अपने उड़ के आए बा जादू से। अरे ठीक है। हाँ बुढ़ऊ, काव ठीक बाटे, हाँ, काव ठीक बा? सब कूड़ा कचरा यहीं हमरे महरे बही बही आवत बा, कहत हा ठीक है। अरे का तोहरे सब मार महाभारत मचाए यहाँ कब से दादा, हमार तो मूड़ पिराए लाग है। चाहे केहू बहावत रहा हुए कचड़ा कूड़ा, चाहे ना बहावत रहा हुए, लेकिन अब आज से केहू ना बहावत जाए, ठीक बा? चला झगड़ा खतम करा जाए, झंझट हटावा, जा जाए अपने अपने घरे, सब जने झगड़ा खतम करा। दुनिया भर का कूड़ा कबाड़ा कपड़ा लत्ता सब बहि के तब आवत है यहीं हमरे महारवा पे। आओ तवन भाई, देखा रनिया का एक चीज तो बताउबे नहीं करन। मछरी नोची है तो का मछरिया का छिलकवा उलकवा यहीं मछरिया के सेहरवा जवन रहत है, वह सब यहीं फेंक दई है। यहाँ की सारा गंधा है एकदम, एकदम चिर्राही न बोलात है। हाँ तो उहे हम बोलत रहन, उहे बोलत रहन तो इनका सुखे करे मन बा, इनके बहुत बेकार लागत बा, बहुत मिर्चा लागत बा इनके। अरे यार, ई मेहररुअन के मामला आए, हटावा, छोड़ा। हाँ, बात बढ़ाउबा त बढ़ावा करे, इससे बढ़िया एका बंद करा और चल जा, जा अपने घरे, खतम कर दे झगड़ा। अब जवन होई गवा तवन होई गवा, जा, जा अपने घरे जा, जा। दुनिया के कचरा तो इनके घरे से आवत है, अब कुछ बोले दिया तो इनके मिर्चा लाग जाए तुरंत है। नाही मोटका भौजी, तू हमहिन का खाली बोलत हू, हमहिन का खाली बोलत हू तू। हम काहे का ना कहब, कहब काहे का ना, ई का तू बतावा। जब दुनिया भर के कूड़ा कबाड़ा कचरा हमरे महरे बहि के आवत बा, तो हम कहब काहे ना, कहब जरूर कहब। हाँ, एक बात ही ना, हजार बात ही कहब। चाहे तू हुआ, चाहे गाँव के दूसर केहू मनई हुए, जब हमरे महरवा बहि के आए, तो हम गरियाउब, हाँ। अब मिर्चावा तुहे काहे लागत बा सुखाऊ? काहे लागत बा मिर्चावा तुहे? अब देखा मोटका भौजी, हमरे घरे के बारे में मुँह करके गरियावत यहाँ, तो हमहिन का तो बुरा लागे। अच्छा, एक बात ई बताओ सुखवा, हमरे घरे बेटिया पतोह है, कहियो तोहरे पिछुआरे बहाए होइहैं नाली में कूड़ा कचरा, तो देखे हुआ तो बतावा हमें, बतावा। देखे यहाँ कहियो हमरे घरे के मनई तोहरे पिछुआरे उसियार बहाए हुए, कहियो देखे हुआ तो बतावा। हाँ, तो हम तू का कहते मोटका भौजी, तू का को ना कहन है? हाँ, तो हमका तू ई बताओ, जब नलिया में उसियारा भाटा रहे कूड़ा कबाड़वा, तो हम तू का बोलब ना, बोलब काहे ना, बतावा? हमरे घर के मनइन का उसियार बहावत कहियो देखी हो तू? देखी हो कहियो मोटका भौजी? आ दुनियन कचरा तो वहीं बटोरा रहा तोरे देवाल एक पीछा बा। हम ओका बहावे जाई थी, हैं? बतावा, हम ओका बहावे जाई तो हमहिन भंगी होई का? जब हमहिन का ई कूड़ा कचरा उठा के बहावे पड़े तो हम गरियाउब, गरियाउब काहे ना? जब हमहिन का ई उसियार साफ करे बा, उठाए उठाए बहावे बा तो हम गरियाउब, चाहे केहू नीक लागे और चाहे लागे बेकार, हाँ, हम गरियाउब। कुछ ना, सौ में सीधी बात, अब की हम आपन नाली जवन बा सोझ करबे, हाँ, और जवन तोहार कटहरी पेड़ वेड़ बा सब काट कूट डराऊ, देखियो, ना रहे बांस ना बाजे बांसुरी, अब की जवन बा नाली हम सोझ ही कई लेबे। बस खाली हफ्ता 10 दिन और रुका था, फिर देखियो नलिया ना सोझ कई दिया ना तो हमारा ना सुख्या ना है। जवन रोजे रोजे रमझल्ला मचावत हो ना, इन रमझल्ला हमका नीक नाई लागत है। का लका सुखा, तुमका ना रमझल्ला नीक लागत, हमहू का ना रमझल्ला फैलाए नीक लागत, जाने कि नाई? हाँ, रोजे ना रमझल्ला फैलाई थी। जब रोजे वह कमाई करबा तो रोजे रमझल्ला फैलावही का पारे। कौनो हमारे शौक नाई लागबा चली, हमारे शौक नाई लागबा चली हम रोजे महाभारत मचाई। हाँ, तो हमारा ना शौक लागबा चली हम रमझल्ला मचाई। ए लखा सुखा, जब तू का हमार कटहरा पेड़वा उहे फांसी भवा बाटे, तो तू काट के काहे नहीं डरते? काट जा रहा, का हमरे जगह ही नहीं ना? हमरे दुनिया जगह ही बा, हमहू लगाई लेब दूसर पेड़ कटहरे का, जाने कि नहीं? हमका ज्यादा कटहरे के पेड़े पे धमकी ना दे, का हम बताई दिया थी, हमरे बा दुनिया जगह, हमहू बैठाई लेब फिर से। हाँ, हाँ, जहाँ बैठावे के तहाँ बैठाई लिहू तू, जितना बैठावे के बैठाई लिहू। अब की हम आपन नाली सोझिए कई लेबे, हाँ। तहार कटहर कटहरी सब काट कूट के सफा कई देबे एकदम। बस कहा थी आगे बोले नहीं कि हम बताई दिया थी, हाँ। कटहर के पेड़ जहाँ बा वहीं रहे, तोहरे जगह में नहीं ना हमार कटहर के पेड़, समझे कि नहीं? हाँ। अरे नाही, हमरे जमीनिया में ना, तोहरे जमीनिया में बाटे। तुहिन तो लगाए रहू ना पेड़वा, तुहिन ज्यादा जाना थियो। हो देखा भैया, यहाँ कैसे खाऊ गए। जहाँ ले तुअर जमीन हुआ, तहाँ ले तै साफ कर। हमार पेड़ साफ करे जरूरत नहीं ना, जाने कि नहीं? का कहे बनवारी काका, का कहे? जहाँ ले नाली बना बा, तहाँ ले हमार जमीन बाटे। अब जहाँ नाली सोझ करबे, तो पूरा हमार जमीन यहरी आ जाए। और नाली को हरी हमारे जमीन बा पूरा। ले जाए हमार वतना जमीन छकाए ले या, वहीं एक ठो पेड़वा लगाए दे या वतना बड़ा के कटहरे के। कटहरे के वही वारी से हमार जमीन बा, वही वारी से नाली सोझा कर लिया बा, हमार फिर यहरी हो जाए एक वारी। अरे, अरे, सुखऊ मार बड़ा आया ना। आवा, आवा। हमरे महरवा ले तोहार जमीन बा, काहे ना लेके जाते? आवा। अच्छा, ओहो मोटका भौजी, जब खड़ंजवा बैठत रहा, तब त नाहीं आए हो। प्रधान कहत रहन कि थोड़ी थोड़ी जमीनिया छोड़ दिया, वही मा कि खड़ंजा बैठी जाए, तब त नाहीं आए हो कि है कि हाँ लिया हमारा थोड़ी जमीनिया यही में एडजस्ट कर लिया, हम खड़ंजा बैठवाई दिया। आधा हाथ जमीन नाहीं छोड़े खड़ंजा बैठावे ताईं। अब आ जाए यहाँ हुआँ वो रमझल्ला मचावे। हे, हे, लखा, खड़ंजा के बात ही ना करे, का हम बताइ दिया थई। तुहिन बतावा, तुहिन कई बीघा दे दे या खड़ंजा बैठावे ताईं। कई हाथ देहे यहाँ, कई हाथ देहे हुआ तो बतावा, गिन के बतावा, नाप के बतावा, कौनी वारी देहे यहाँ। अरे देखते हो काहे ना मोटका भौजी, देखते हो काहे ना? उहे दुई हाथ नापि लियो, का ना बाबा नलिया किनरवा, सब हमारे जमीनिया से बाटा है वो। अब नलिया के यही वरिया ना है, नलिया के वहू वरिया एक हाथ जोड़ लिया, वो हमारे जमीनिया आटे, वो तो हम खाली दइ दिहन तुहैं। अरे सुखाऊ चिमीर खाऊ, तोहरे तो बाय कुल जमीनिया, जौन हमार घरा बना बा ना, इहो तोहरे जमीनिया आटे। तोहरे जमीनिया में तो बना बा हमार घरा कुल। वही जब वही दिन पंचायत बटुरी रही, प्रधान वरधान सब जुटा रहे, तब जब सब जने इकट्ठा भवा होते, तब जब प्रधान आए रहे हैं गाँव में, तब सब जने मिलके सहमति देहे होते, सब जने साइन कई देहे होते, तब आज तक का ऐसे पारा रहा, खड़ंजा बैठ नहीं गया होत। सब जने वही लागे जुटा होते, थोड़ी थोड़ी है, खाली एक एक बित्ता जमीन देहे होते, तब आज तक ई दिन ना देखे के पड़त। ई जौन पटारा बल्ली लाग बाय नाली पे ना, ई पटारा बल्ली हटी जात, या खड़ंजा लागी जात, लेकिन तोहरे सबके काव बतावे। अरे बहिनी, वही निहार दिबा तोहरे सबके। भैंसी का आगे बीन बजावा, भैंस खड़ी पगुराए। हाँ, तू सही कहा दिया ललका जीजी, तब नाहीं केहू देखाए पारा, केहू नाहीं पता रहा है। अरे तब तो सबका जमीनिये खतम होइ जात रही, सबका जमीनिये मराइ जात रही, केहू को लैट्रिन ना बन पाए, केहू को बाथरूम ना बन पाए, केहू को सरिया ना बन पाए। सबका तो जमीनिया उछिन्न होइ गई रही वही मौका पाए। अरे दुल्हनिया सही कहती है, उ जौन पच्छू टलवा नलिया बानी बाटे, उ नलिया तो यही वरिया बनवैया रही, यही वरिया पक्की भई रही, लेकिन तोहरे सबके मारा का कहे, जब तोहरे सब खुदइ नाहीं चाहत रहे कि नलिया यही एरिया बने, सैनिये नाहीं करत गए केहू जने, तो का बने? अब का सब जने हियाँ हरम झल्ला मचावे? अरे नाहीं, नाहीं बुढ़ऊ, तू का तो खाली हमारे गलती देखाए सगरो। और हमहीं तो खाली नाहीं साइन करे रहे ना, ये सब तो साइन करके बैठी हैं। अरे मटकाऊ, उ देवलिया देखात बा तुहका, देवलिया देखात बा अँखिया से। अब ऐसे सोझियावे लागत तो कहाँ जाए, कहाँ जाए बतावा? कहाँ जाए, कहाँ जाए सुखाऊ? और अब जब हुआ वो पुरनकी वाली देवलिया सोझियावे लगा तो वो कहाँ जाए, कहाँ जाए वो, हाँ? ऐ केस कहाँ जाए? जहाँ रही वहीं जाए, और कहाँ जाए? कहाँ रही? पुन्नी देवलिया कहाँ रही? पुन्नी देवलिया बतावे चली है, अब पुन्नी देवलिया सोझियावे लगा ना तो अब पता चली जाए कहाँ जाए कहाँ ना है। हाँ, हाँ, जा सोझियावा चला, जाने कि नाहीं, हम नाहीं छोड़ी तो का गौवा वाले सब छोड़ दे हैं का? पानी का ताई देखत यहाँ बहिनी, वो हाल भवा बा कि का हम बताई, एकदम दिमाग खराब होइ गवा बा और कुछ नाहीं। रोज ऐसा कचाहिन मचा रहे, रोज कचरवा मचा रहे, रोज। देखा रहनी अबहीं ज्यादा दिन नाहीं भवा, हमारी जान 4-5 दिन के बात यह है। भागन हमसे कहत रहिन, कहिन वही वारी अपन अपन गड्ढा खोद लिए जा अपने अपने जमीनी में, अपने अपने घरे में। अब वही में जवन बा पानी कूड़ा कचरा जवन बहावत हुआ तवन वही बहावत जा अपने घर ही में। हम अपने मारी पानी ना आवे देब। बहिनी, तोहरे सबके विश्वास न परे, मन के महारे पर की नाली गवा रहा, लेकिन अपने अपने महारे सब जने नाली पाटी लेहे हैं, भगनू अपने महारे पाटी लेहे हैं, वारी बाय उनके, छेदी लाल के, छेदी लाल के अपन पाटी लेहे हैं। अब भाई जब अपने अपने महारे सब नाली पाटी लेहे हैं तो पानी कहाँ जाए? अब वही लागे बोल परे बहिनी, मुँहे पर बोली परे। हम तो कहें कि अपने जमीन में का करे नाली खोदी, का करे खोदी अपने जमीन में नाली। माने हम अपने घरे में नाली खोदवाई ली, अब दुनिया भर के जवन, गाँव भर में जितना कूड़ा कचरा आवे, सब जने आवे हमरे घर में नाली समझ के वहीं फेंके कुल कूड़ा कचरा। माने कहे के मतलब बा कि केहू अपने वाली व्यवस्था ना करत जाबा, सबके कूड़ा कचरा, कपड़ा लत्ता, उसियार पुसियार जवन बा सबके यहीं बह के आई, यहीं हमरे महारे में। यहीं कुल आवे इकट्ठा हुआ, यहीं सड़े गला, यहीं गंधा, यहीं चिराहिन बूड़े, यहीं हमें सब सवाद ली। इतना कचरा हो जात, इतना कचरा हो जात, यहीं नाली में इतना मच्छर लागत है कि मुँह नुआ चिरा रहा था, रात में सोई नहीं मिला था हमारे सबका। कहा थी बहिनी, इतना मच्छर लागत है, इतना मच्छर लागत है, जौने दिन लाइट कटी जात है ना, वही दिन तो हमारे सबका एकदम हालत खराब हो जात है, एकदम सोई नहीं मिलत है, ना दिन में ना रतिया में बहिनी। माने केहू जने अपने वाली व्यवस्था ना करा जाबा, सब जने यही नाली में कूड़ा कचरा फेंकत जाबा है। हाँ, तो यार का जीजी, पानी बहत बा, सबके बहत बा, कूड़ा कचरा जात बा, सबके जात बा, कौनो एक दुई महीने के ना जात बा, हमारे दुई जने के ना जात बा, सबके जात बा। पानी ना, एक बात कान खोल के सुन लिया जा सब जने, अगर आज के बाद केहू के घरे मा से पानी निखरा यही नाली मा, पानी के कूड़ा कचरा केहू के बह के आए हमरे महारे पर, तब वही लागे जान लिया हम एक हुज्जत छोड़ब ना केहू का, मारी मार के सबका भंगी बनाई लेब, इहे जान लिया जाए। सबसे पहले तो सुखऊ तू जवन सोझाना लियत हा ना, तो तोहार सोझाना वही लागे निखारी लियब हम। हाँ, इहो जानी लिहा। ए देखा बनवारी भैया, ज्यादा ऐंठे नहीं का हम बताइ दियत हई, हाँ। हमरे ऊपर ना ऐंठे का हम बताइ दियत हई। गउँवा भरे के माने कूड़ा कचरा पानी और उसियार लता आवत बाटे, तू खाली हमरे ऊपर आग बबूला भवा हया। और तो केहू का नाहीं बोलत है, खाली हमहीं देखात है तुहैं। अरे सुखवा, हम तहिन का नाहीं कहत हई, गउँवा भरे कुल मनई का कहत हई, कुल मेहरारू का कहत हई। जेकरे घरे से अगर कूड़ा कचरा पानी आवा, तो वही लागे हम एक जने का छोड़ब ना। लइके तब का खदियरा लइके का जने का, केहू का छोड़ब ना। सब जनी कचरा उसियार लाए लाए बहाए देइहैं, तो के वह कहिहैं हम नाई बहाए हैं, वह कहिहैं हम नाई बहाए हैं, वह कहिहैं हम नाई जानी, तो वह कहिहैं हम नाई जानी। जैसे लागत बा कूड़वा कचड़वा के पंख लाग बाटे, अपने उड़ के चला आवत है। अपना सब जने आपन व्यवस्था तो करे हैं भैया, आपन घर साफ सुथरा रखे रहिहैं, कूड़ा कचड़ा जवन रहे बटोर के धरे रहिहैं, तो अकेले यहीं नाली में ढरकाई देइहैं, सब बह के आवे ये नहीं बनवारी घरे में। आपन आपन घर तो सब जने फरचुआए रहिहैं, सब उसियार आवे हमरे घरे में कुल पारे उड़ी उड़ी। जइहा हम अपने आँखी लइके देख लिहन केहू का, वही दिन वो लाठी मारब ना, वो लाठी मारब कि करिहैया वरिहैया डोना हो जाए एक एक जने का। हे लखा बड़कऊ, सबका तो ना बोल्या, का हम बता दिए थे, सबका ना बोल्या, जेका देखे वही के बोल्या। अरे तो हम देखब तो देखबै ना करबा, वही लागे धुरिया धाम पहुँचाई देबे एक एक जने का, हम छोड़ब थोड़ा केहू का। ए लखा बड़कऊ, जेकरे वका धुरिया धाम पहुँचावे को पहुँचाया, हमें ना धुरिया धाम के नाम लिहा, का हम बता दिए थे, ना हम करी और ना हम जानी। ए देखा, ये ना का ललका का। हाँ, यहाँ हमारे बड़ी साहू बने, जैसे हमका पता ही नहीं ना कुछ, हम कुछ जनबे नहीं करी थी। घरे भर के जतना भूसिया रहते, पानी बटुए के धई देइहैं, बिटिया पकड़ाई देइहैं, कहिहैं लई जा, लई जा, वही नाली में ढरकाए आवा, सब बह के आवे हमरे महारे पर कुली, उफली आई के। बस जीजी, बस, एकरे आगे बोली ने का हम बता दिए थे, कहिया देखी हू तो, कहिया तू देखी हू हमरे बिटिया को उसियार फेंकत है, बतावा कहिया देखी हुआ था? एक दिन हुए, दुई दिन हुए, तीन दिन हुए, तो चला हुए, कौनो बात ही नहीं ना। अब जब रोजे रोजे देखी थी, तब तो बहिनी कहबे करबे, का हम देखे नहीं, अपने आँखी से देखे तब कहा था, झूठे नहीं। ए लखा बनवारी भैया, जेका देखे वही को बोले, सबका ना बोले। सुखाओ, जब जेका देखब तब तेका बोलब, और लेकिन जवन तू पिछुआरवा हमरे उसियरवा गांजे हा, वका तुरंत यही लागे जाए के साफ करा, यही लागे साफ करा जाए के, फटाक से जा। ए बनवारी भैया, एक बात बतावा हमका, तू हमरे घरे वाले केहू देखे हा? केहू का देखे हा उसियार बहावत तोहरे पिछुआरे? केहू को देखे हुए तो बतावा। हमरे घरे का मनई ना उसियार फेंके हैं, जे बटुअरे हुए तो बटुअरे हुए, हमरे सबके घरे ना बटुअरा भाई, और जे बटुअरे हुए जाए के साफ करे, हमका ना अकिल बतावा तू। नदिया गड़ही ताल सब छोड़ के इहे एक ठी नाली बचा बाय गाँव भरे मा का, इहे एक नाली बाय, यही जवन मन कहे जतना वो उसियार कूड़ा कचरा निकले सब यही ढरकाए देइहैं लाइके। मछरी के सेहरी मेहरी सब फेंक देइहैं यही मा। राखी पाती और सब्जी के छिलका और यही मा हगा मूत कुल लाए लाए बहाए देइहैं, यही सारा यही गंधा यही किया पड़े। यही हमरे सबका खाए का, पिए का, रहे का, सोवे का, जैसे हमरे सबका मनई ना होई, हमरे सब ये नाली सूंघी। इतना ये सब कचरा कइ देत ही, इतना कचरवा मचाए रहत ही ना कि एकदम नकुना ना दे पावा जात हमरे सब। का जानी कैसे हमरे सब खाइन पी लिया जात है, दूसर के मनई हो त भाई जात। हाँ रे माई, बहुत तेज गंधा आत है, एकदम नकुना ना दे जात है, एकदम चिर्राहिन बूढ़ा था खूब। हे बड़की दीदी, हमका ना बोली, का हम बता दिए थी, ना हम बहाई, ना हम जानी। अरे नाही, नाही, तू कहाँ बहावत गुगुटा? ई तो गौवा के मनई हुए थोड़ा बहावत, ना तू बहावा, ना गौवा के मनई हुए बहावत, तो दूसरे गाँव के मनई आ गए बहा के जात ही। हमारे सब नहीं बहाए है जीजी, जे बहाए हुए वही के जाके कही, हाँ। हम तो बहिनी पहले कहत रहे ना, वही कहबा, तोहरे सब बहावत रहे हो, तोहरे सब बहावत हो, और तोहरे सब बहावो करबो, जिंदगी आ भाई यही बहावबो, जिंदगी आ भाई हमारे सबके नरक करे रहबो, जिंदगी आ भाई जब तक कि नलिया पाटी ना जाए। तोहरन सब बहाए है कूड़ा कचरा, तोहरन सब बहाए है, तोहरन सब साफ करबू, और के आई साफ करे? ए लखा बड़काऊ, और बड़की जीजी, ज्यादा बोले ना, नहीं ठीक ना खाए कर बता दिए थे, हाँ। ला लकाऊ नाही तो अब्बे उठाओ सटावा ना, और मारा खपड़िया तोहर जाए फूट, हाँ। जवन बहुत मार कच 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 कर बोले जाती है। दुनिया भर का कचरा लाए लाए बहाए बहाए या पंचायत करे तू। ए लखा बड़की जीजी और बड़काऊ, अगर आपन भला चाहे तो कल दोनों जने चुपाई जाए, नहीं तो अब्बे ठीक ना खाए, हाँ, ये तो हम बता दिए थे। अच्छा, करे का करबी रे घुघुटाई, का करबी, हाँ? का करबी तै हमरे सबके? बड़काऊ ये जानी ले कि अब भलमनसी बिगड़िन जाए, का हम बता दिए थे, हाँ। बहुत तोहरे बात कहीं करे जाती है। अरे दक्षिणहा घुघुटा, हम अब तोहार झटवा पकड़ के ही ना, पे उठा उठा पटका तो, एक एक पटका ना, तो अब तोहार दिमागवा सही हो जाए वही लागे। ए लखा मोटकना, जवन कोल हुई ऐसे तनी मोट के यहाँ ना, कल्ला मुँह बंद कर लेना है, तब अब उठा उठा पटका ना, तो जवन कुणावा ऐसे फुलाए है ना, दगी के भाई वो पटाखा बनी जाए। अब्बा उठा उठा गुम्मा मारा जाए ना, खपड़िया फड़िया तोरे सबके हो जाए अलगे। हाँ। ओ देखा यहाँ का घुघुटा है कोई, लाला काऊ का है। मारे आए हैं हमरे सबके खपड़िया अलगे करे, रह जा अब हम बताई तोरे सबके। का कइ लेबू जीजी, का कइ लेबू? का खा लेबू हमारा? हाँ? का कइ लेबू तू? रह जा दखिनहा घुघुटा है, तू ऐसा मानबू ना, मानबू ना तू। लाई जा पहले तू, लाई ले तू चार लपोटा। रह जा दखिनहा, ल्या, ल्या, ला, तहार झोंटा पहले पकड़ी। हाँ, मार, मार मोटकी, मार, और मार, मार। बचाओ ललका जीजी, बचाओ। ए बड़की जीजी, कहा थी अपन भलमनसी चाहे तो कलेम छोड़ दिहो दखिनहा का। छोड़ दिहो जीजी, का हम बता दिया था। ए दखिनहा भौजी, तू ना बोली, का हम बता दिया था। आवा, आवा, अब छोड़ी दे, अब तुहू का छोड़ी थे, रह जा, रह जा, ललका बाबा तोहरा बताई थे। अरे मैया, अरे ललका जीजी बचावा, बचावा ललका जीजी, अरे छेदी काका बचा लिया। ए, रहा दे मोटकी दुल्हनिया, रहा दे, रहा दे बेचारी का। अरे छोड़ी दियो बड़की दीदी, छोड़ी दियो, हाँ। ले, ले दखिनहा ले, और ले, हने, रोक, बराबर पकड़ के हाँइच ले, तू बता, ठीक आए। अरे मैया, अरे जीजी, अरे जीजी, बराबर छोड़ दिया, छोड़ दिया जीजी, बराबर छोड़ दिया। अरे मोरी मैया, बराबर उखड़ जात बा, अरे रे, रे, अरे राम रे। इसे कैसे छोड़ दिया, इसे कैसे छोड़ दी? तोहका बिना तरहत करे यार माना बना हम। ए, छोड़ दे बड़की दीदी, छोड़ दे कहा थी, हाँ, छोड़ दिया। आवत है दखिनहा, आवत है हम। ठवर। रहि जा ललका, रहि जा, हम तोहर बताइत हई। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। और आप लोग कमेंट में लिख के बतावा जाए कि हमार वीडियो आप सबका कैसन लाग। चला ठीक बा बहिनी, मिला जाए अब अगले वीडियो में। ऐसन बहिनी आप लोग हमार वीडियो देखा जा, मनोरंजन ले जा। ऐसन आप लोग हमेशा खुश रहत जा, मस्त रहत जा। तो बहिनी अब टाटा बाय बाय, मिला जाए अगले वीडियो में।